ना, ना, क्या तोहरो कहे ना यार। कहा, कहा? मान ला। जब एक दांत रोके बाटे, तो आई है। है कि उनका अंत बताओ, मेहमानो फोन के रहन कि अम्मा रहाई दू वहीं परी। हाँ भाई। ऐसे 10, 15, 20 दिन बनावा गा, वैसे 7-8 महीना और बनवा दे। 7-8 महीने? हाँ, और का, मतलब बियाह शादी कई दिन के अब का करी? बाबू, हमरे गिरेबंद में हाथ डाल दे। गिरेबंद ना, गिरेवान। ये मतलब हम अबे माई कहाँ गई यार, कब्बे से गायब यहाँ? गाँव घर ही केउ बीमार रहा, लेकिन इतनी देर थोड़ी लागे हुआँ। अरे, जहाँ बतलाए लागत ही, पता नहीं का, उन्हों पुरान बात खोद देइहैं अपने जमाना का, तो वह बिना बोल, उ करे, अउबो न करिहें, जब तक कहिए न, "ए बहिन, जा घरे," तब तक इनके सुधव न होए, जब तक पूरी बात न होइए, बतलात देखे है ना इनके। अरे, देखे यही, अब हमहिन न जानब। हाँ, तो बस उहे जाना कि झाँखर, झाँखर, जहाँ है मनोज? तब वहीं कतौ गए होइहैं हम। फोन करा, जाए के है दुल्हन के लिया आओ, कि यहाँ खाए के बहुत परेशानी होती है यार। यहीं तो निकरेन बार और झार। बार और झार के उनके और जून अटे। पूछवइया रहे, हम कहे वहीं कहिए कि कतौ जात कहीं फिर कतौ जात की का? यही बिना हम कुछ बोले ना है। लगावा तो बताउबे करी। हाँ। देखा। एके फोनवा नहीं लागत है कैसे? होइहैं कतौ। अरे यार, फोनवा फिर से लगावा, नेटवर्क आज लगावत ही, लगावत ही। पैसा लेत हाँ, 5G network आवत है। कुछ ना, सारे मारे यहाँ रद्द के है यहाँ। केउ कहाए वाले ना आए हैं इनका ना, के कहाए? वह हाल यह है। लागत बा। लागे तो। हाँ बाबू। कहाँ आओ? अब बाबू यहीं धौताली के जौन पतोहिया ना नो दिया, उनके काम रान करत रहे। ब्लाउज सियत रहे, नाप लेत रहे। अरे यार, तू तो और है। ब्लाउज सियत ही ओए। अरे यार, सियत ही तो हमसे का मतलब है, उन्हें तनी काम रहन, वह कहीं भैया तनी कहीं हम कहे, चला ठीक है। काज बटन करत रहे का? नाही बाबू, कहीं तहीं के, एक सामान रहन, यही बजरिया लेते हुए तो वह लाग देत रहे और कुछ नहीं। आवा पहले घरे आवा जल्दी। ठीक है, आवत ही, आवत ही, आवत ही। आवत ही, आवत ही। आपन मेहरारू पहुँचाए यहाँ हुआँ, रखावत यहाँ धौताली के पतोह के। एके कुछ आदत गंदी त ना होती है? पता नहीं, गंदी त होबे करे का, सुधर जइहें। सुधरे के ना, इनका हमका सबसे बड़ी बात यह है ना कि दिमाग खराब है, एका जान लिया। पूछा देखा का बतावत है ना। अब आवे तो। तनी का घरे से निकल जा, जीव आन करे भी, हैं? तो फोने फोन, फोने फोन करे लगी हैं। सोचे तनी घूम टहर ली, क्या बताई, पता नहीं कितना भी फोन करे यहाँ। कहत है? हाँ। आवे, ते चला जाए दुल्हन के लिया, हमें कहे रहन 10-12 दिन, आज बीसन रोज होई गवा। इनका मानव कहे जाए के वहीं। तो तुहिन की तो चला जाते। जाए नहीं, हमका जिन भेजा हम। काहे का? अरे बाद में इहे होए कि मेहरारू हमार या कहो हमार मन ना रहा, तू कहे गया लिया आवे। अरे तो खुदे कहे रहन यार कि हम जाब जौन अटे। अरे बदलत हन, देख्या तो इही तो कहत रहन है कि चाहे हियाँ रहा चाहे हुआँ, हमका कौनो दिक्कत ना है, लेकिन दिक्कत हियाँ रहे से रही इनका, तबे तो भेजन कि हाँ खुल के ना कह पाओ। ते इनका दिक्कत ना हियाँ, हमका सबे से दिक्कत होती है, खाए पिए के बनवे करे क्या? हमका ना समझ में। कहाँ घूमत हा? हाँ? धौतालिया गए पतोहिया तनी कह दी, "भैया तनी ये सामान लेते आओ," लावे चला गए तनी की। इनके पतोहिया के सामान, उनके पतोहिया के सामान, तोहका इहे सब ज्यादा नीक लागत है। घरे के कौनो काम जे कहा तो ओकर ना समझ में आवत। अरे ठीक है कै रोज बाबू। भागे दुल्हन के गए? आना गिना दिन आज 18-20 दिन होइ गए। पूरा याद तो है। ई बतावा। हाँ। कहत रहा 10-12 दिन में चली आओ तो जा, चला जा, लिए के चला आओ, जा। ये देखत हा खाए पिए के दिक्कत होत है। ना, हम बाबू जाब, पहले बता देते हैं। काहे का? ना, हम ना जाबे। भात खाए के लखा कहाँ? भात नाही, दाल दवंछे यहाँ 20 दाँ गा, हाँ, अबे भात दाल कथक खाइए। ए, तुम चला जाओ। जा का हुआ, हमका और काम है, अब यह चला, अब वहीं कुछ करा, जानबा करत है हम। देखा भाई, हम जाबो ना, थोड़ा हमरा खिसियाई लागत है। ये खिसियाई लागत है। हाँ, जा हुआँ बैठा रहा, नीक ना लागत बाबू। जिन रहा, खड़ा रहा। हम जाबो ना। बाबू न हो, एक काम करा। हाँ। सब बात डिलीट मारा, चला जा तू ही। हाँ, चला जा। मतलब तू बैठा घरे, ये इनके मेहरारू आ, ये बैठे घरे, हम ससुर होई के जाई लिया आवे। सब ना चलता ही खेते क आरी उगाड़े, बांस। जौन रोज रोज रखावे को तो छुट्टी मिले। चला जा। चला जा, का दिक्कत है बाबू? अब और एक चीज, उन्हीं जौन आ रहन, एक चीज बता दी, बूढ़ बुढ़ापा है, जोड़ियो लाग गए तो हाँ बाबू जानता, हमसे कम जमत उनके। पता लाग, चला जा, अगर एको शब्द बोल, यह लागत को ऊपर चढ़त की। हाँ। चलो ठीक है, जाते हैं। हाँ, जा, चला जा। हथपैया मिलत है, तो कई रोटी मिले कम से कम। सुना यार, इनके सबे उहे हाल यह है। हम कहत ही यहीं रही होती, सब कुछ यहीं जौन अटे, लेकिन नाही, ते नहुक सह रही ही। अरे, उ तो देखबा भाई, हाँ। इशारों में बात हुई है पूरी। बाबू, हमार कौनो सह ना रही। का कहे त, कहीं जा जौन अटे 10 दिन, 15 दिन घूम आओ ना, हम लौटा दे होई। तुहन खुल के बोले हो तो हमहू सब बोली। देखा, हमार कहने का मतलब, हम तो कहने का मतलब? मतलब बाबू, जैसे हियाँ वैसे हुआँ, लेकिन थोड़ा दिक्कत है बस हियाँ बनवे खावे, बाकी तो एक बराबर है, हमका लागत रहा नीक मरा। देखा, जैसे हुआँ है वैसे हियाँ रहती, खाना बनवे के है, ये खाना ये हमका बनवे के पड़ता है, और बाकी तो सब ठीक है बाबू। अरे तू जा, चला जा, तो लिया सब ठीक है लागे, समझा? जा, चला जा, लिया आवा। खेतवा का हमरे लाग गया थकाई। कहाँ लड़हम पेरा रहा, जौन तोरे थकाई लग गया है। पैदल है यार, हम कह रहे तोका बता दी, दुई चक्कर लाग यार पहले। जाता, इतना काज ना रहा। ना जा तो ना, गाँव देश बहुत बदनामी हो, जानता है। जिन जा जब अपने काम है। अरे जाए के पड़त है यार, जानता है। कहत ही? हाँ। बात आगे बढ़ी कि ना? मतलब? जहाँ रहा, भवताली को तो ही। चुप रहा यार, तू जौन आटा यार, केहू के यार मदद करता है तो, तोका यार, यह सब ना नीक लगत। अरे, हम यार उतरा आदमी ना है, जानता है, हम शादीशुदा ही। तू ना आया उस तरह, वो यहाँ हमका। हाँ, तो हमसे का मतलब है यार, हमका कौनो चीज तोहरे अंदर कुछ बा, तबे तू पैदर गया, बाकी तू पैदर कहाँ चलत है? नाही यार, ऐसा ना है ना। अब जैसे पहुँचा ही, हाँ। और कह दी भैया का लाई दिया, तो हम भाई ना करे सीखबे नहीं भाई, नहीं तोका बता देते ही हम। घरा कैसे ना करे सीख ले, वहीं जब बाबू कहन जा लिया आया हो। अरे, आपन बात आटे ना। आपन और दूसर के दूसरे का। देखा, घरे वरे में हम जानते ही कैसे होत, बाहर इज्जत बनाए के रखे के चाहिए, जानते ही नहीं। घर में चाहे चार लात खा। हाँ, बिल्कुल, कौनो दिक्कत ना है ना। घरे के बात घर में रह जात है, और गाँव में बनाए के एकदम रखे के चाहिए, जानते हैं। एक दाँव कहि दे, तुरंते आड़ पर आए। जात ही खेते। जा, जा, चला, आवत ही मऊ, चला। चला, आवत ही मऊ वहीं। बाबू चला जाए, बस निकलत ही मऊ। बाबू, हाँ? जात तो हा। हाँ। लिया के आया लेकिन। अब जात तो है ये ही। हाँ, लिया के आया। का जब तोका जाए के ना आए ना, तब का तू हमका कहानी बतावत हा? अरे नहीं, हमके बता दी, मान ल्या। हाँ, मान ल्या। रहा ही दुआरे। हाँ, हाँ, ना खेते जाब हम, खेते। तो मायू ना है ना, के रहे दुअरवा? चला ठीक है, हम घर ही रहबे। हाँ, ठीक है। जा बाबू, एक आदि फलाने है, फोन करे चलता है, मना कर दी कि आए जिन ना हियाँ, खाने बनवइहें अकेल। कैसे फोन करत हैं? गए, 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 घंटी गए। हो ये काम। उठा लें बस। हेलो। हेलो। हाँ, का हाल है? ठीक है। ठीक है, कहत ही? हाँ। ओ, बाबू जौन आज जात हैं लियाए आवे तोहका, जानती है, आऊ, आऊ जिन। हमका लेके आवत है? हाँ, हमका भेजत रहेन, हम तो बहाना बता दे कि हम तो जाबे न करब। और जात हैं। तो जल्दी आवत है। अरे ठीक है, हमका कहेन कई दिन होइए, हमके 15-20 दिन होइए गए। हमहू जौन अटे उनका खिलाए दे, लेकिन जौन अटे कहेन नाही जाबे करा, हम कहे हम ना जाब, प्रताप कहेन, प्रतापो नकार देहेन, फिर बाबू अपने जौन ना जाता है लिया आवे तोहका। तो कौन दिक्कत है, जे रहे, सब लोग कुछ दिन रहा जे हो। हाँ, जितना बहाना बताए पाऊ, बता दू, ठीक है। अगर अउबू तो तोहका जौन अटे रोटी पोइहैं, गोबर कढ़वइहैं, सब ये करइहैं, तोहका हम बता देते ही, आऊ जिन तू। ठीक है। हाँ, बहाना, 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 बहाना जितना बताए पाऊ बताऊ। आए के बाद तोहका बताए तोहार गति होए। ज्यादा बोली जाएंगे सामने, बाबा को बताए कि बाबा आपन बोली जौन कहा जाए। मान ला तोसी बतला लगी त का करबू तू? का रे दुल्हनिया, चलबे कि ना चलबे? तो का कहबू तू, जवाब देबू, पहले ई बतावा। बाबा ही मेरे संभाल ली, बताई देते हैं। अभी ऐसे सही संस्कार आनो ना हुआ है, फिर चले। हाँ, पहुँचऊ वाला होइहैं, गाड़ी जहाँ है, नहीं कही। हाँ, चलो ठीक है ना, बाबू को बताइ देते, बाबा अपन संभाल लेंगे। हाँ, ठीक है, रखा। हाँ, ठीक है, रखत ही। जा बाबू, जैसे जाता वैसे लौटबो करबे। बाबू। हाँ? खदिया मारे गए खेतवा में, पैसो बनाने जाते निकलवा लग दिया। पिलसनिया आए बा। हाँ दुल्हन, जाई तो, लेकिन अब तो टाइम होइ गया है। अरे केहू के लिया के चला जा गाड़ी से। अब भाई जौन अटे ना आई भाई, वो जौन अटे अब कल जाब ली कि निकाल के लेके आओ, फिर उसे ले आओ खदियो। चलो ठीक है, लेकिन कल सवेरे चला जाए जल्दी। हाँ, हाँ। लेकिन सही जाए काम। हाँ भाई, हालो फालो निकलवा ले तो फिर फिंगरवा ना लागत है तो। ठीक है। का जनी का कमात हैं, का जनी का नहीं कमात हैं। आए, दो दो चार चार पाँच पाँच महीना बीत जाए, तो नहीं कि दुई पैसा दे दी कि बबुओ कुछ हो जाए। सब महीन खेत बारी हम दे। केका तू बिगड़त है बाबा? कुछ नहीं नातिन, ये कहत है, तोरे बाबू कहत है। तो हियाँ थइयो नाहीं कहत है। बिटिया, पाँच पाँच छह छह महीना हो गया, चाहे कि दुई पैसा दे कमाऊ के ना। ये तो है ही है। कहत है बाबा, हाँ? आज मेरे बुढ़ऊ आवत है, लियाए जाए बिने। अच्छा। तो एक जने फोन करे रहेन है, कहन कि अबे आऊ जिन, तो कौनो बहाना मार दू, हमके चलते बाबा को बताए दे, अबे जाए जिन दे है ना, जब आई हैं। चला ठीक है, हमें का बा, अबे और रह ले, महीना दो हाँ, महीना ये और नहु कहतन का वो ना गई हूँ, रह ले अपन, बाद में अपन आओ। चला ठीक है, महीना दो महीना और रहा। अब भाई हम बोलब ना, अच्छा नाहीं लागत ना, हम बोलियो नाहीं इनसे ज्यादा। अब तू हाँ अपन बोल के संभाल ले है, का कैसे है। चला ठीक है, अपने अम्मा को बता दो तोड़ से, है? हाँ ठीक है, हम आउते हुई, पहुँचे वाला हुई। ठीक, ठीक, आवत जा, आवत जा, हम कह दे भाई, अबे दो चार महीना और गदेल करा दे, फिर ओकरे बाद ले आई। हाँ, देख ले हाँ। ठीक है, ठीक। जाते ही अम्मा के लगा। हाँ, पानी पत्तक जुगाड़ कर। हाँ। घरे से होए, बहरे से होए, कुल हम सब जौन अटे देखी। और उनका जौन अटे वहीं बैठा रही, मुँह चोराए। ई नहीं कि चाहे कि दुई पैसा भेज दी, कम से कम घरे के तो हो जाए कुछ। सारे के एक चीज, एक चीज की चीज घटते रहत। अम्मा। का बा? कहत ही आज मेरे बुढ़ऊ आवत हैं। का करे? लिया जाए। आवे दे, लौट के चला जाए, विदाई ना करा। हाँ, एक जने फोन करे रहन, कहन कि अबे आऊ जिन, अपन बहाना मार दो, अब आई हो, मतलब रहिलू तब आऊ। तब तो ठीक है, जब मेहमान कहा था, कौनो बात नहीं। हाँ, तू अपन अइहे समझ ले जाओ। ठीक है। हाँ, हम बोली तोली ना ज्यादा, भाई बोला। चलो ठीक है, तो का जरूरत है, बोलाएंगे हम बाटे ना। हाँ, बाबक बताए ही। चलो ठीक है, बताए। चली गई, वो गोहुआ फैलावे, हमका फैला दी गए और। चलो ठीक है। बाबू। हाँ? बिट्टी के बुढ़ऊ आवत है आज। हाँ, जानत है, सबको जने जने आके बतावत जात। जने जने का जाबे, कुछ ला देबे, नमकीन समकीन, वही चाय साग निछाने देबे। हाँ, वो तो ठीक है, मंगा लिया, बिट्टी से मंगा लिया। बिट्टी वही ना जाइए, उनका तबीयत ना सही रहता है, तो ही चला जा। अब का बताई? ना जाबे। चला ठीक है, ला दीन जाए, जो हटे। एक बात और कहत ही। हाँ। विदाई ना करे के है, नहीं कहा हम आए लागे जल्दी उन्हीं के सामने। अब देखा दुल्हन, हम तोर से डगर ढिलावो करब, अपने हिसाब से समझ। नहीं, हमका विदाई ना करे को है, आज ये जोन होए खर्चा बर्चा हम ये करब। ठीक है, फिर ओमे का हमहू खुशी है, अरे चार मने दुआरे जनिए तो ढेर दिन से कुछ भरा नहीं। हाँ, वो तो है ही है। अच्छा। हाँ, ठीक है। चलो देख लिया, अगर जा तो चला जाए, नहीं फिर कौनो बात है ना। ठीक है, मैं चला जाए, पैसवा है कुछ? नहीं, पैसवा नहीं है। पैसा के समय हो, दसो पाँच ना निकले जेबी। का जिन कैसे, एको रुपया ना इनकर। बिना हमरे लायक कुछ ना हो, एक ठी नोनो ना है। परा रहिए घरे, ये हर बार घूमिए, लेकिन जा ना सकते। दुलहिन, ए बिटिया। अरे राम हो। का बा? अरे ले धरा। लाया? हाँ। आए नहीं अबे? नाही, अबे ना आया। अच्छा। कसो काका? हाँ, हाँ। सोई गया का? हाँ, आवा, बैठ। जय राम। खुश रहा। का हाल है? सब बढ़िया है। बेटवा रतिया में कह रतिया आराम का वाला पेट ले है? है? अरे चला गए रहे, भाई गए रहे, अरे गए रहे दुकानी। अच्छा, अच्छा। जात के से खेतवा का कैसे निकल गया, तो ही मेरा लपेट लिया। गर्मी बहुत है। और का हाल है? सब बढ़िया है, सब बढ़िया है। आपन सुनाओ। आपन तो ठीक ना है ना फिलहाल। का बा? हो कि मतलब बहुत परेशानी है काका, ये जान ले। भाई, ये तो होबे करे परेशानी है। असल में का है ना कि खाना बनवे वाले सबसे बड़ी समस्या। अब खवैया तीन तीन चार चार जने यही। अब माई हमरे बुढ़ापा ही जनते यहाँ। हाँ, वो तो भाई है, अब हाँ? कहाँ हो पाए। और वो एस भुलात ही, चली गई गाँव में, केहू के दुआरे बैठ गई तो भुला जात ही कि हमका घरे जाए के है। ओ। समझा? बतला लगी जब तक मनई जेकर दुआरे बैठ रही कहिए ना कि अम्मा जा घरे, कब्बे के आया हूँ, तब उनके सुधि होत है। और यही के मारा और खाना कि तो छोटकऊ बेटौनू बनवे, आ कि तो वो वहाँ बड़कऊ जो उल्टे थोड़ बहुत कई देत हैं, और फिर रोटी हमका बनवे के पड़ जात है। हाँ, वो तो है है भाई, अब गरम आए बिना खाए तो ना चले। ना ही बिना खाए, तो वह कुल मिलाए के हम ही कहत है कि दुलहिन का हम लिया जा। अब जो उल्टे थोड़ सन के तबीयत तो खराब रहन। तबीयत? हाँ, थोड़ से मतलब जो उल्टे कहे कि बाबू थोड़ा जो उल्टे खाए पिए जो उल्टे ठिकात नहीं ना, मतलब कि अच्छा ना लागत है कनवा। अरे वो तो देखा, ऐसे समय में खाना ना अच्छा लागत, थोड़ थोड़ देखा अब का करबे, उतना तो सब झेलाइन के परे। ओकरे बाद जो उल्टे फिर कहीं, हम कहे ठीक है, फिर हम कहे दवाई दर मत, डॉक्टर कहे नहीं भाई, देखा थोड़ बहुत ना हो तो दिक्कत ना हाँ, तो का हमहू जानत है। वो बतिया ठीक है कहता बेटुआ, लेकिन यह खाती पीती नहीं ना, तो बहुत जियरा घबरात हमार। ओके कौनो दिक्कत ना है ना, और हम जो नटे हुआ बात कहे ही डॉक्टर से। अच्छा। हम कहे डॉक्टर हुआ जो उनके देखभाल करी है, मतलब दूसरे चौथे, अब हियाँ के बा लई जाए ले आवे वाला, हुआ है दू दू जने यहाँ, चाहे जे मोटरसाइकिल पे बैठा है, तो अकेलो लिया जा सकत हन, हैं? हाँ, वो तो है ही है। तो यही से हम कहत ही कि हुआ रहिए तो हमरे आँखी के सामने रहिए, हमहू आपन जौन कुछ होए और हमहू के बा शौक कि हमरे खियाँ रहे, हमरे खियाँ सब कुछ होए। यही के मारा गा रहा हा, कहा है 10-12 दिन के जाए दे, आज बिसवारन होई गए, यही के मारा हम आए। एक जने कहे तो कहन कि जौन ते जा लिया आवा, हम अबहीं न जाबे, यही के मारा हम आए। जब ते यहाँ आए, एक ठिकार ना, हम कहे कुछ जिन करा, खाली का बैठा। हम एकदम कहे, हम कहे कुछ जिन करा। देखा, हाँ। एक बात और जान ले। हाँ। ऐसे टाइम में बहुत ज्यादा आरामो करब ठीक ना है ना। हाँ, वो तो है ही है। समझा? कम से कम कुछ चलत फिरत रहत, देखा, डोले डाले से नमस्ते समधी। नमस्ते, नमस्ते। और भले अहा? हाँ, हाँ, और आप बतावा। बस सब बढ़िया है। कब आइन पानियो पिए के ना बतावा, वो तो बोलाऊ ना पहुँचा। अरे हम कहे दुलहिन बतला लगे भुलाई गए। हाँ, भुलाई गए। पानी पिए, आज हम आया है व्रत, हम ही भूखा, ऐसे हम कुछ खा पियब ना। अच्छा, मतलब कतो पीते खाते ना है? नहीं, कुछ ना है, हम घर जौन खाए पिए सब मान लिया। माई अरे भले यहाँ तोहरे? हाँ, ठीक, यहाँ हम ही कहत है कि देखा, हम आया ही लिया जाए दुलहिन का। अबहीं विदाई होए ना, असल में उनको तकलीफ रहा, तबीयत उनका सही ना रहता है। और हियाँ है महतारी, यही अंदर अपन पौड़ी बैठी रहती, हम कई लेते चाहे जहाँ पर यहाँ दुआरे मोहारे। वो बतिया हम बताए ना, वो कहे। भाई बतिया तुहू बतावत हा, बतिया वो बतावत नहीं है, लेकिन हमरो बतिया सुनत जाबे। हाँ, तो बतावा, हम सुनत ही। हमार कहे के मतलब ई है कि ठीक है, अब जब ऐसे रहत है तो होत है, तकलीफ होत है, सब कुछ होत है, लेकिन हुआ रहिए तो हम डॉक्टर के देखवाउब, दू दू जने बातन लिया जइहें, अपन चला अइहें। और देखा, हमहू के होत यह है बहुत परेशानी हुआ, खाए पिए के वाला बहुत ज्यादा, माई के हमरे जनती नहीं है। माई के तोरे जानत ही, लेकिन परेशानी में रोटिये ते बनाऊ ना पावत यहाँ हियाँ। हुआ कैसे कहीं एक जातू बनाई लिया। हम कहत ही देखा, यह सब आज जौन ई सुकुवार कई देथेन कि कुछ करे न दइहैं, तनिक जीव पोढ़ कई के सब करतो रहैं, दवाई खाती रहैं, और ओकरे बाद वह सब बाद में ई होत है कि ऑपरेशन करो, बिना ऑपरेशन के हे लड़किया न होए, बिना हेन तेन ढेर डॉक्टर कहानी बतावत है। ऐसी अच्छा चलत फिरत करत धरत सब कुछ ठीक एके मतलब बा, हुआँ ले जाबे, जबरदस्ती तकलीफ रहे, तबो कहबे करा, तो ऐसी अच्छा वहीं जइहें, वहीं ना, जब होए हवाई जे, तो जइहें। अरे भाई, हम जबरदस्ती कैसे कहत हई? जौन उनका हिम्मत पूरे करिहें, नाहीं तो बाटेन दू ठी लड़किया, हाँ, हम अही। लड़किया वहीं रोटी और कपड़ा ना धोइहें, ना रहे, भले कल्याण रहे, लेकिन ना करिहें। ना देख देख जे जब उनसे। तकलीफिया रहे तो सब करिहें ना, अहीं तो नहु हमार गदेला कि ना वहीं। ठीक है, लेकिन अब हम विदाई ना कर पाउब, कहीं भी ना, वही मेरे मालिको रोके यहाँ, हमरे सब एक सौखिया है, ज्ञान होत रहा, एक बार हम लिया आए हैं। भाई देखा, अब हम कुछ ना कर सकी, देखा सही बात ये हुआ के करे। माई वो बुढ़ापा यही। वो भुला जाती भाई कौनो चीज। तू सबे मर मन से दुआ का करबे, हम कहत ही। भाई अब तू कहती भाई बुरा न लागे, चला ठीक आटे। अभी मान ला अगर खाए पिए लागे भेज दे, कोनो दिक्कत नहीं ना, खाए पिए लगिए मान ला तबे थोड़ा कम। अरे तनी के जब हो जइहें सही जइहें का हम रोकत ही, घर तो उनके तू सबे तो उहे उल्टे बोलत है, झूठ बोलत है ना। कहा कि जौन आटे 10 दिन लिया जाता ही फिर चली अइहैं, और हियाँ एक बार जौन सबके नखरा करे लागत है। झूठ का बोलत है? हम कहते हमार बिटिया ही हमका मजा ना आए ना। नहीं, तोहार बिटिया ही तो हमार क्यों न वही का? हम एकत कहत ना, तोहार क्यों न वही? तो कैसे समधिन उल्टा बोलती है तू? उल्टा हम ना बोलते भाई, भाई विदाई ना कर पाउब। काहे बिना कि हम विदाई कर दी। हाँ। ओमा बात कुछ ऐसे नहीं है कि उनका अंत बताओ, मेहमानो फोन किए रहन कि अम्मा रहा दू वहीं परी। हाँ? हाँ भाई। कहीं ये तकलीफ है रहे। बस और कुछ नहीं भाई, खुदे भाई दुई परानी हो, जब वो नहीं सब अपन समझता हम का। कहन जब कौनो जरूरत बा हमका फोन करू, हम आऊ हुआं दिखाई देब। आ हमरे हियां दुआर तक टमटम वमटम गाड़ी उड़ी सब चली जावत है। तोरे हियां जौन रास्ता बा कि जाई ना पावत। भाई। के कही सकी जौन आटे, जिन विदाई करू? ओए! हाँ, फोन उन करवाए रहे। वो नहीं, बिट्टिक लगा आए रहन है। हाँ? बिट्टिक लगा फोन में आए रहन है, मेहमान कहे रहन नहीं। अच्छा? भाई, दू जने हैं ना, जौन समझे हैं, देखा बेटवा, मैं बुरा जिन मान जा। उनके दू जने जौन मन कहे हुए, बियाह शादी कई दिन के, अब का करी? अब भाई, हम विदा कई दी, बियाह नहीं है, काहे कि दहा महतारी संभारी ना पाई, खर्चा के डरान है। एके मतलब का कहा थी, चोर से कहाँ लूटा और सास से कहाँ जागा। अब तोहार बाप पूत के मैटर ओका तू जाना, हम ना जानी। भाई। हमका कहन कि जा तू लिया आवा, हम ना जाबे। हम हियाँ आए तो कहत क्या है कि जौन ते फोन कहे रहन, कहत रहन कि विदा जिन किहू और आऊ जिन, तो का दुनिया के हमका कहानी सबको बताए यहाँ। अब कहाँ बाटी दुल्हन, बोलावा। बाटी दुल्हन घर में। हाँ, तो बोलावा। वह हाल यह हो, हम चूतिया ही। नहीं भाई, देखा, हम तो वह कुछ नहीं, वह सबेरवा वह काहे लागी, कहीं बाबा जैसे बात ही है, तो वह हम जाने कि हाँ आवत है। नहीं, हमका का? ए, देखा हो। नहीं, हम जवैया रहे कतो। अरे, जे यह सब करे को तो हमका छल बुद्धि पढ़ाए यहाँ सबके। खुशी रहा। का भकाव के फोन के रहन, काव कहेन? कहन गई हूँ रही लेबे। हाँ। अरे जा, जब अठवा नौवा लगे त लिया जाए, बहुत समय बाद तक तनी के उकई जाए अपन। वह हाल यह है सबको, हमका मतलब, जब हम, वह हाल यह है, अपने सोनवा खोट है, परखुवैया कवन दोष हम देई? हाँ? जब वो खुदे जौन अटे ससुर के नाती कहत हा कि जौन अटे, इही रहू, हेन भा, तेन भा, गजब ही तो हमका गोल गोल चक्कर में घुमवाया। का करे हम अउबे करी, जब वही बताए दे होते तो। हाँ? बेटवा गुस्सा जी भाई, देखा अब नहीं दुई जने के जा, एक दू महीना बीत गए तो ओकरे बाद आए, तनिक मजबूत जी, ओकरे बाद लिया जाए। हाँ। अब तनिक का होता है तोका दुल्हन? का ढेर तबीयत खराब यह का? गोड़ हाथ पिरात, चक्कर आवत है, ऐसे मुड़ो घुमाए रहत है। चला ठीक है, जौन जेके मन कहे तौन करा, लेकिन ई बहुत गलत आय, का जान ले। ते कहे न बे रहिले, कहत रहते सही हो जाए तब चली आऊ। तो हमार सबे के में कौन दोख, तोहरे बेटा उन्हें कहे बात है। भाई हम का करी? हम तो विदा करे कई दीत का। भाई मान ले कुछ वो बतिया देखा हुआ, अब भाई शंका वाली बात है, कुछ वो हवाई जाती है, कहिए कि तू सब जबरी भेजे, ई बिना हम सोचते ही कि भाई वो कहिए तो ठीक है। चलो ठीक है, हम जाते हैं। लेकिन गुस्सा है जी बेटो, देखा। हाँ, गुस्सा है बा यार, होई। नहीं, हमार सबको कौनो मन नहीं। हम सब एमा का करत ही? जौन मन कहा तौन करत जा, हमका का करे के है? अब का भाई, रिसिया समधी तो ऐसे रिसिया जात हैं, जना हमार सब कौनो हुआ है। है? ऐसी वाली रस्ता बा? हाँ, हाँ, ऐसे है। चला ठीक है, हम जाते हैं। काहे इनका नाव ना बतावे लागत गया? अब हमका का मालूम अब? का मालूम, फोन कई के फोन करे, मना करे हैं। जाए द्या। तोरे अम्मा कहीं तो अब ये इनका बिगड़ी हैं। का बिगड़ी हैं? कहीं तुमके हमका मार बिगड़ कितना गुस्सा में गए हैं। जाए दे, चाहे गुस्सा में जाए, चाहे ताव में। ई बतिये ना, ये है भाई, इनकरे जिए के पर जइहें, वो तो फिर का करी? अब वहीं जानता तो वहीं यही हम इनका फेरा उठ जाते हैं। कहते हैं, "तू ऐस यहाँ, वैस यहाँ।" अब तू कहो कि जा नहीं दे का, तो हम सब कैसो न कैसो कहे जिन जा। हाँ, तो उनका नाम लेके थोड़ी कहे रहे। चला, तू बहुत डरात हूँ। तबीयत ना सही रहते, ओकर बाद डरावा कर, दुकान कौन तो कर डरिया। और जाए तो ना दी हम वैसे ना हो इनका। हाँ, तो ना कहे होते मेहमान तब आओ। फिर तनिक बात पाई गए और मौसा पाई गए उनका कि हारे गाड़े कम से कम फोन कर दी, चलत वही है। हाँ, बेटवा बिटिया उनके हैं का भाई, हाँ, वही जी। जा भाई, अब जो ना है तो हम खुशी, हमारो मन ना है दुल्हन जाए तो का करे, दमादवा अपन खुशी ना है तू। हाँ, बस। केका समधी और केका ऊ होत हैं। जा। आ ये साल 6 महीना में तो मैं कौन हम रिश्ता लगाउब, जा। ठीक है, रखे रहे, का करे के है। जौन मन के जब अपना ससुर रख दिया है। ना तो खेते गए, ना इनके घरे पता है, पता नहीं क्या। उतार दे, हाँ, ही अगुआ का। कहाँ उतार दी? अरे अगवा रोडवा पानी भर रहा था, नलिया के लगा। पानी भरा रहा था। का भा? गवाए ना रहा का? गा रहे हैं, समझा? एक बाटन जौन ना, सारी गुरचिये यहाँ, समझा? इनका मन रहा सब कुछ ही। का भा इनका मिली जुली भगत रही ही कि जो नाटे हुआ गए तो विदाई ना भे ना। साफ साफ मना कइ दिही कि ना, पहिले ढेर अलबी तलबी बताई हमका कि उनका तबीयत खराब रहा तो कुछ कह ना पौती, चल फिर ना पौती, ढेर गोड़ हाथ पिरात रहत है। ढेर न हम कहना हम लिया जा। उनके महतारी? हाँ, उनके महतारी हो जौन बुढ़ऊ टुढ़ऊ बैठे रहत है। यही बिना हम ना जात रहे। समझा? जब तोहका हाथ बता देन, त हमका बतावे में कितना समय। आ ओए, कहा, लास्ट में हम कहे जब नहीं हम लिया जाब, हुआँ दू दू जने यहाँ हमरे घरे में मर मन से दू वहाँ लिया जाके डॉक्टर के दिखा दिहे, दवाई सुई होए। और देखा, हम उनका यह तक कहे कि ये सब टाइम में देखा, एकदम से बैठऊ न चाही, चलत फिरत रहा, कुछ करत धरत रहा, नहीं हुआ डॉक्टर कहते नहीं ऑपरेशन से गदेला आजकल होत हाँ ज्यादा, और ओकर नतीजा यह आ कि चले फिरे जौन काम एक बारे रोक देत ही सब। सुकुवार होई जइहें तो होए है ये। हैं? तो का कहत यहाँ? नाही मेहमान रोके यहाँ, वो कहन कि अइहें जिन उहीं रहिहें। समझा? पता नहीं रोकेन कि झूठ है। एके क्लियर कइ लेना, हम का है? तो हाँ, वो तो होइए, लेकिन इनका एक चीज समझाए ला बाबू, इहो बता दे का बा? पूरा बांध है, हियाँ से कहे ना आओ, वायन ना आए। हम अब चला आए बांध के, तनी देर होइए, घरे ना आए रहेन। मतलब मेहरारू चली गई तो का इल्लत खराब होती है, का हमका लगा? का खराब होता है ना जानी, लेकिन इनका समझाए दे, खेतवा तो जाए के रहन, घरो ना आए रहेन। लेकिन हाँ, ओकर बात छोड़ा, ए जरूर कहे हाँ यार, बिना कहे कैसे जो नटे कह देंगे, हमका बतावा। कहेन होइहैं, जब ये कहत रहन कि चाहे हियाँ रहा, चाहे हाँ। कहे होइहैं कम। उहे हमका हुआँ गए के बाद ही समझ में आए कि एकर मतलब आओ कोई सह रही ही। कहे होइहैं कि जी ना, वो काम करे के परे नहीं तो और कुछ बताए। समझा? चली घरे भैया। इनके सब एक हे हियाँ रे। हाँ बाबू। कितना भी नहीं बुलावत है। आइए का। का बाबू? हियाँ बैठा, हम तोहका पिछवारे न लखब। हियाँ बैठ। और हम चलावा। इनके बैठा, इनसे बतलाए क्या है ना? बतावा। कहो। हाँ। अरे! दुल्हन तो आई ना आई। हाँ, ना आई। ठीक है, कौनो दिक्कत ना है। जा, जा। अब नाही आए तो जबरदस्ती कौनो चीज करब चाहिए, जा। रहे पड़ी रहे दे। उबिया जी तब ना आई है। ये खाबे मोट रोटीन। अब बनवा जाए और का, बनाऊ और का। ऐसे 10, 15, 20 दिन बनावा गा, हाँ। वैसे 7-8 महीना और बनवा दे, का दिक्कत है? 7-8 महीना? हाँ, और का, मतलब। मतलब का रे? अरे हो मतलब उहीं रहिए, उहीं अब लड़के बच्चा उहीं होए? उहीं होए, यही नहीं तो सोचता है। होइ जाए बाबू, का दिक्कत है? दुनिया के झमेला पाले के परे, अपना का पता लाग, उनका लड़किया बच्चा होइ गया तो मुकुआ लगावे खातिर जाए के हेरे के परे, लिया जावे के परे, पैसा कौड़ी लागे, निकासन बढ़ई करे के परे, ओके पैसा लागे। ऐसे बढ़िया सब झंझटे छोड़ा बाबू, जाए द्या, सब बच गया था, का दिक्कत है, जाए द्या। कही के अपन फुर्सत नहीं है, चल खाए आया हो जाए, का दिक्कत है? वही पुतरुआ यहाँ खाए। अकरे? हाँ। रोके हुआ फोन कइ के कि आऊ जिन। मतलब? फोन कइ के कहे है दुलहिन का कि आऊ जिन। हम का करे कहा बाबू, तू बताओ तो, ई सब कौन बात यटे? हम काहे के मना करब? सही सही बताया, अगर बात सही निकरी ना तो जान लेहा फिर हमार पनही तोहार खोपड़ी। एका खूब ख्याल कर लेहा बच्चा। हाँ? हैं? का? रोके हुआ, अबे सुनात ना हो, बता दे। हाँ? रोके के मतलब अब बाबू हम का कर रोकब? हाँ। हल्का से छोड़ के। का? हाँ। काहे नहीं, अब काहे दे? मतलब काहे नहीं, का करे बाबू ना? अरे ये काम वाम ज्यादा रहा नहीं हमारा। बहुत ज्यादा काम है। कौन काम है? रोके ना है। असल में बाबू, तोका अब साफ साफ बता देते ही। हाँ। तकलीफ ना देख जात रहने। पीड़ा ना सही जात रहन हमसे। देख जे भाई। दर्द बहुत रहन उनका। उनका कुछ दर्द ना रहा, उनसे ज्यादा तोहका दर्द रहा, इहो बता देत ही। नाही बाबू, हम ई सोचत रहे तोका बता दी, लड़किया बच्चा जौन अटे बाबू, पहिले उठी अटे, हम सोचत रहे हियाँ काम करे के परे, अब जात यहाँ तो ही परी रहे, हुआँ आराम से होए हो आ जाए, त इहे आराम से। उहे बतिया कहे ना, जब, अरे हम का बताई अब। अरे नहीं, पूरा चढ़ावा भूत है। तोहरा तो खेली समझा? नहीं, नहीं, क्या तोहरो कहना यार? का, मान ला, का, का, का? मान ला। जब एक दाँत रोके बाटे, त आई है? मान ला, हम तो रहे बाबू, तू तो मेन का रहे? मेन कथा का हमार, अब हमार का रह गए? हमार कौनो इज्जत ना है ना। अरे तोहार अजिया ससुर कहन की जौन अटे, विदाई न होए, तोहार सास कहन की विदाई न होए। बाबू, हमरे गिरेबंद में हाथ डाल दे। गिरेबंद ना, गिरेवान ओका बोल। ये जब इनके बोले सहूर हो तो कुछ ना, इतना रद्दी बा ना, ई अपने सारी रचना रची से बाद में हमका चूतिया बनाई सा कि जब तक रोके रहे तो हमका यही कही देते कि बाबू जा जिन, विदाई न होए। बताओ हमका। अरे बाबू, अब ई सब बात अगर जान जाते मरते ना, हमका बताओ तो, हाँ? अरे तो अब वहीं हम फिर बहुत रद्दी है यार, सही। अब रद्दी ना है ना, ये अब अपने मन का करें सब। हम जौन कहे साफ बता देते हैं, जौन मन कहे इनके तौन करें। अरे कौनो दिक्कत ना, ना, 5-6 महीना हम बेल खवा लेबे, हाँ, जाए, तो कौनो दिक्कत तू ही ना है। सारा काम करबे, इहो बता देते हैं। हाँ। अब सब केहू कुछ न करे। समझा? तू अदहन डाल दे बस, हाँ। पानी कुछ भर दे ना, बस। अदहन के? हाँ, हम रोटियो बेल के तोका खवाउबे अब। खवाउबे है, ये उहे, हाँ। उहे लायक करमो है, तो खवावे लायक। ए, हम हारी है। लेकिन तो, देखा हो। तोका एको सूत ना डरानी है। हाँ, जब मना कर दे यार, तू बतावत है। अरे यार, हम के ही कमाई तो बबुए खवावत है कि हम खवावत ही? हम तो मान ला, कौने खेते के बतुही हम, हमार कहा करी है वो? ये मतलब हम अबे से सब यही कर दसना यार, समझ गया कि ना? सब ये की जाए दा, हमका का करी के है? जौन मन कहा है, जैसे मन कहा है, जब इनही के सह पाई, तबे जौन टेक बात जान लेहा। ससुरारी मा जब दमादे के सह पावत ही ना, तब वो समधी के न सेटे, न और घरे वाले के केहू सेटे का जान ले। हाँ, जान तो नहीं, ओकरे नहीं तो आ न जाती। सब अउती, सब करती, लेकिन ये अपने मन के कहे यहाँ। ओहू दिन ते देखे ना, कहत रहन जा, चाहे हियाँ रहा, चाहे काहे ना पायन खुल के, ना ही वही ठीक है, बस। चला ठीक है, जौन मन कहे तौन करे, समझ गया कि नहीं? जब ऐसत मनई अपने मन के करे लागेन तो जान ले अब आपन विनाश करे शुरू होइ गया है। करता है अपने मन के, भला बतावा, हियाँ से कहेन है, ओकरे बाद मना कर दे। हैं? तब तो कहेन हम न जाब। तो करें, भोगिए खुदे, का करे के।